चोंगिया, चोंगिया धरे यहाँ, लेकिन कंजूसई ना जाए तो हाँ, पता नहीं कै बारी भतार तोहका थमाए दे है। 50 बकाया भौजी कहत ही। हाँ। 50 के चुम्मा दे दे, बस छुट्टी हो जाए, सौदा बराबर। इतना दाम फेंके, लेकिन कौनो साला काम के नहीं निकला। होशियार मेहरारू वहाँ। 50 तो वसूली लेब, आज नहीं, 4 दिन बाद चुम्मा लेब तो है। अरे फैशन में ऐसन आइल मेहरिया, फैशन में ऐसन, अरे फैशन में ऐसन आइल मेहरिया, ओ my dear बोलावेली। अरे सासू से बैठी के चूल्ह पतवावे, सासुर से गोड़ दबवावेली। सासू से बैठी के चूल्ह पतवावे, सासुर से गोड़ दबवा। झुराई गवा खेती भैया बिन बदरा के बरसे, अरे झुराई गवा खेती भैया बिन बदरा के बरसे। अरे भौजी के मनवा भतार बिना तरसे, भौजी के मनवा भतार बिना तरसे। गौना बड़वार तो लागत है, लागत, लेकिन सारे कुकुरो बहुत सारे शायद हैरानी करे यहाँ। जय राम भैया, जय राम। भैया जय राम, जय राम। कहा तही? हाँ भैया। गौना बड़वार है? अरे इतना बड़ा है, जितना बड़ा चाहे न वही में आई जावे, इतना बड़ा। नहीं, हम आए नहीं, हम सामान है यार भाई, फेरी फारा का ही हमका निकले का है। ये बताओ, परदेसिया है ना गाँव में? परदेसिया है गाँव में, देखा, रेणु के भतार, और चटकीला के भतार, और श्यामा के भतार, अरे भाई, रंगीला के भतार। भतार से नहीं मतलब है, रंगीला बंगीला जोन होई है। मतलब देखा, हमका गाँव ऐसा बतावा, हाँ। जौने गाँव परदेस, मेहरारू घरे में है, परदेसिया परदेस में हो। अरे बहुत परदेसिया कमात हैं सारे, इतना इतना बंडल सारे। बस वही चाहता है, वही तो कमाही है। या बार देखा, अगर जेकरे घरे मनसेधू घरे पे हैं, हाँ, हाँ। वो धन, वो जनता यहाँ की वो दुकानदारी, शॉपिंग वगैरह हर चीज वो लग जाते मार्केट में करवा देते हैं। सही कहा, सही। अब फेरी वाले को वहीं गटा था भाई, मेहरारू कहाँ जाइए? फेरी वाले से तो नहीं है, ई बार सोचा करे हम काम ठीक ठाक हो, हम निकल लिए मन। हाँ, ये बात सही है। ठीक है। कहा था सेठ? हाँ, हाँ। अरे, हमहू सब काम से आए यार, तू सब तो है, सब है यार, चड्ढी बन जानी, चाहे जोन कहा तो मार भी ली, चाहे जोन, चाहे गणकट्टा ला, चाहे फुल चड्ढी ला। अरे, सामान चाहिए यार, हमका अट्टा कट्टा चड्ढा ना चाहिए। देखा भैया, सामान है। सामान हमरे पास वो सामान नहीं है, लेकिन सामान ढाँके वाला चीज है। अगर खुला है बताओ, ढाँके वाला दे दी। अरे वो है। का? है। है। साइकिल खड़ी कर दे, निकाल के हम तोका देते हैं, ठीक है? लेकिन हमका ना चाहिए, नहीं कहन उन्हें ले होंगे। नहीं मांगत तू है, निहुरा ऐसे तो। निहुरा। कपड़ा बेचे वाला लागत है, कपड़ा बेचे वाला लागत है, ये चिलम बेचत है। तोका सारे नहीं पता है कि हम दुकानदारी करे के पहले हम गुंडाई करत रहे। सारी जिम्मेदारी आई है तब दुकानदारी करत है। गांड फाड़ देत रहे बचपना में। अरे मजाक करबे सेठ से। चल भैया, आइ गे तोहरे इलाका में जल्दी फेरी वाला अच्छा अच्छा साड़ी लइके जल्दी निकला घर से। चलो भैया, भाव भौजाई निकला जल्दी घरे से। बनारसी साड़ी, लखनऊआ साड़ी, इलाहाबादी साड़ी, बम्बईया साड़ी, हर शहर के साड़ी है हमरे पास, जल्दी से निकला हुआ। ऐसा साड़ी आपका मार्केट में ना मिले जोन हमरे पास मिल जाए। चड्ढी ला लड़का के, बनियान ला, चाहे जोन ला, चाहे गड़कट्टा ला, चाहे चड्ढा ला, चाहे फुल चड्ढी ला, फुल पैंट ला, हर कपड़ा मिले तोका। आवा भाई। चाचा, चाचा, चड्ढी दे दे हमका। चड्ढी का करबा? पहनबे और का करब? पैसा ले यहाँ? ना रे आई। धत तेरे मौसी के दू दू लड़का है, भाई के सारे में नहीं मार मत। अब केहू नहीं। सारे बोहनी ना बट्टा, सारे एक से एक, सारे केहू सारे चिलम मांगत है, केहू सारे चड्ढी बिना पैसा। सारे पता नहीं सारे, तू जे का औलाद होबे सारे। पानी लइके ये सड़िया निकला ए भौजी घरे से, अरे आइल बानी लइके ये सड़िया निकला ए भौजी घरे से, एने ओने काहे लुकालू चुम्मा तू दईदा कोने में, एने ओने काहे लुकालू चुम्मा तू दईदा कोने में। अरे निकला भाई भौजाई, जल्दी से निकला, अच्छी अच्छी साड़ी ले, बनारसी ले, कश्मीर का। अरे भैया, साड़ी ले आ का? देखा, एक बात बोलता है, हमका भैया तो जिनिन कहू, नहीं एक के डबल दाम लेबे, बता देता है। तो का सैया का है का? हाँ। सेठ नहीं, सेठ, अरे सेठ बोल सकत हूँ, और कुछ बोल सकत हूँ, कपड़ा वाले बोल सकत, फेरी वाला बोल सकत हूँ, भैया जिन बोलू, भैया बोले, अगर हमका केहू बोलत मेरो चला मारना, गोड़े से लागत हो, मूड़े ताई बुतात है। भैया ना बोलू, नहीं डाल एक के डबल दाम लेब। नहीं, हम सेठे बोलते हैं। अरे भौजी, जो देखा, सुना, सुना, बतिया सुना मैं। अरे काहे शर्मा जान, भतारे समझा, चलता फिरता, सुना, तुम बताओ तुम। जोन जोन साड़ी लावे भौजी, अगर पहन के चली जाबू, हाँ। जान ला, 16 साल के लड़की फेल यहाँ तोरे सामने। एक नंबर लागे भौजी, तोहरे लायक बहुत अच्छे साड़ी ले आए। बहिनी, का कहा था? दामो बता दे बस। अरे भौजी, तू दाम के चक्कर छोड़ा, तोहरे सबके खातिर तो हम सेवा में निकला ही। और का? हाँ, हमार भौजाई, हमार भौजाई जान ला घरे से निकला है ना, उहाँ धूप दुपहरिया में जल्दी उहाँ बाजार में जाए ना, साड़ी लेबू। भौजी देहत है, ख्याल करत है, तो थोड़ा हमारा ख्याल करा, सेवा करे निकला है। हाँ। दुकानदारी नहीं करते, सेवा करत है। चला, फ्री में सब लुटा देबे ना, तू बड़ा सेवा कर। कहाँ? तू हमार कहा, हम तोहार कहा करबे। चला। चला, बैठा। चला, तो आवा। देखी, आवा हो। चला। वाह भौजाई वाह, खटिया ऐसे बिछा दे है, ऐसे भौजी रतियों में बिछा दे तू, मजा आ जात। अच्छा, ज्यादा छिनरा जी। नाही भौजी, मजाक करते हैं भौजी, भौजाई मजाक करते। आदत यह है भौजी, आदत यह है। मेहरारू से बार हमार रोज चप्पल मारत गुजरी हमका, रोज एक चप्पल गड़ा। पूरा वैसे है। हे मोर भौजाई, हाई ल्या, देख। ये मेहरारुआ कहे बांध दे रसरी से, एका कहे मेहरारू से रसरी से बांध दे। ये बुझी मिलिस ना है, कुछ ना पाइस रस्सी, गुजरी अपने सारे नरवा से बांध दे, खुलता ही नहीं है। चला, कम से कम रस्सी से बचे ना, नार से तो बंधावा था। ए भौजाई, बैठा, बैठा, बैठा। बैठी है। अरे नहीं बैठा भौजी, खटिया, नहीं, ठीक देख, गलत बात, हम लोट जा, मजाक नहीं करते भौजी, बैठे, ए पर खटिया बैठा। बैठा। या भौजी, ये देखा, ये बात गलत है, बैठा तो। हम कहती बैठबू तू? बैठ जा। बैठा, बैठा, बैठा। अरे काटब ना भैया, इतना ना डेरा, मेहरारू लड़िका हमरे। नहीं बैठा, तू बताई। बैठा। अरे मेहरारू लड़िका हमरे। देखा, साड़िया में कौन अच्छी है? भौजी हो। हाँ। देखा, हम देखावत ही। ऊपरा चढ़ी आवा। नहीं चढ़ब ना, इतना हिम्मत नहीं है तोहरे ऊपर चढ़े के। देख ले, का देख ले। देखा, अगर जयमाल वाला चढ़ जाऊ ना, जान ले, जितना लगना लाइन मारी तोहरे ऊपर। गिर गिर पर। हाय, हाय देखा भौजी, एका निकसने लायक दे लायक बहुत अच्छा सा है। अरे भैया। ई सही है ना? हमका ये दे, बना दे। हाँ। हम आपके बियाह पर ना, हम देखिए साड़ी देवा दे। अच्छा, दुल्हन बैठा, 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 ले। ठीक है, ला, ला, ठीक। दुल्हनी बहनी बहुत अच्छा साड़ी है। देख ले बिटिया, ई वाली अच्छी है। ना, ई सब ना दे, दुल्हनी ऊपर ही ना अच्छा लगे। देखा, हम पसंद, देखा, एका ले, ई देखा, जचे तोहरे ऊपर बहुत अच्छा, ले। ले जा, ले, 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 ठीक है, देख ले। ओढ़ के चेक ले, मुड़ो का। हाँ, ये हल्दी में ठीक लगे। हाँ, हाँ, ठीक है। चला, ठीक है, ले ले। कितने का है? अरे भौजाई, पैसा के बात ना, जहे तोहार दुल्हन वो पतवा वैसन हमरो पतवा है। तू जा, जा, पतवा लेके जा तू। कहा थी भौजी? हाँ। हम देखावत ही देखा, लेकिन भाई मौका मिले हम देखाऊ, ऐसा नहीं है। अरे मजाक नहीं करता ही भौजाई। ले, कौन ले पसंद करा बस, पसंद करा तू बस, नहीं बैगियो में ऐसा नहीं है। हमका ये पसंद आ है। हाँ। ये पसंद है भौजाई? तू ले ले भौजाई, ये ले जा। ये पसंद है भैया, 1000 ज्यादा। 1000 ना, 2000 रुपये दे, फट से निकाला, हमारे पास इतना समय नहीं है। काहे बिना अबे ना, नहीं हम, नहीं, इतना हम इस तरह गलत धंधा नहीं करी। अबे तक 1000 का रहा, 2000 का है। हम तोका बार बार कहे, हमका भैया ना कहा। तो का सैया कहाँ गा? भौजाई का, हम कहता, उ कहता तो भौजी हम तोका फिर लुटा दी। चला, तू ले ले, 500 दे दा, तू क्या? सैया की बात क्या, तू ले ले, 500 ले। लेकिन उस चीज के कीमत लेबे, फिर के ना देबे। नहीं तो हम ना देबे। बताया। हमारा धंधा आज ताई पता है, गोदाम चलत होत कपड़ा लत्ता के। हाँ, तो ई तरह हम जानते हैं, ई तरह ना। ये छिनरा, छिनरा, भौजाइन का लुटाए, खवाए के सब जान ले चौपट कर दे। बस खर्चा पानी चलता है भौजी। ये लाली लिपस्टिक देख देख हम बर्बाद होइए, जान ले। देखत या चार चक्का से बेचत रहे आवले समय में, लेकिन आज सर जो नौबत आई है, साइकिल लेके चलत है। बस यही लाली लिपस्टिक, लाली लिपस्टिक। कर्म वैसे है। उनका मान ला ठीक है, मुँह ढाँके हैं, लेकिन तू ऐसे ललचवावत है, जान ला हमार राल चुई जाता है। अच्छा चला भौजाई, तू एक काम करा, 600 दाम ला, तो एक काम करा, 550 रुपया दा, सौदा डन हो जाए। देखा, हमरे लगे इतना नहीं है, 500 ले ले। 500 ले ली? हाँ। देखा भाई, हम फ्री में कौनो चीज नहीं खरीदे, का चीज ले। चला ठीक है, ला 500 दे, 500 दे, 500 दे, 500 दे, हमका तू 500 दे। हाँ, ठीक। 500 दे, 50 रुपये बकाया होता है ना। चोंगिया, चोंगिया धरे यहाँ, लेकिन कंजूसई ना जाए तो है, पता नहीं कै बरे भतार तोका थमाए दे है। 50 बकाया भौजी कहत ही। हाँ। 50 को चुम्मा दे दे, बस छुट्टी हो जाए, सौदा बराबर। पैसा दे, तो हमार 50 रुपये दे, 50 दे, 50 दे। नहीं है। अरे भौजाई, तुहू का चुम्मो ता का घट जाए, थोड़ा ये लिपस्टिक घिसिए। घस काहे जाए आया? हम अपन से तो चप्पला चप्पल। 50 रुपये दे, हम ज्यादा बहसबाजी नहीं कर। लाओ छोटका, तू निकाला 500। नहीं आ, पैसा ले दीदी। हाँ? पैसा। हाँ, लाओ दे। हाँ, पैसो ले। दे दे 500 रुपया। हाँ, ले तोका सबका चुम्मो दे पहाड़, रात में चाहे भतार एक दे। बहुत होशियार है, पैसो ले और चुम्मो ही है, ले। चल अच्छा। चला, चला हो, अब चली। जा। इतना दाँव फेंके, लेकिन कौनो साला काम के नहीं। होशियार मेहरारू वहाँ। 50 तो वसूली लेब आज, नहीं 4 दिन बाद चुम्मा लेब तो है। हम जाई।